अरे यार, बहुत काम करे के पड़त है यार, कौनो नौकर मिल जात यार। बहुत का बताई, खेते से लेके दुआरे से लेके मोहारे तक सारा कमवा हमहिन का अड़ावे के पड़त है। नमस्ते मालिक। के है बे, सुबेर सुबेर चला आया हियाँ? मालिक। का बा बे? मालिक। हाँ। नौकरी उकरी मिले मालिक? अरे हे, बहुत सही करे आ गया यार, मिल तो जाए तोका नौकरी। अच्छा मालिक। हाँ, हाँ, मिल जाए? हाँ, हाँ। बैठ जाई? कहाँ है बे? चल नीचे बैठ। अरे, हाँ, यहाँ दुनिया भर के लोग आ रहे हैं, बैठ, यहीं बैठ। मालिक, पीढ़वा ले ली, नीचे बैठ। हाँ, पीढ़ बैठ, पीढ़ बैठ। बैठ, बैठ, बैठ। मालिक, सोतिया खा ली? खा ले जल्दी, फिर बात करी। का का काम कइ लेत है? मालिक, घर से लेके खेते तक सब कइ ली थी। सब कइ लेत है? तो यार, आ ही नहीं गया है टाइम से। ऐसा करे, कमो स्टार्ट कइ दे फिर। का का करे के है मालिक? अरे यार, तनी का है प्याज लगावे के। वो है, और गेहूं तैयार हो गया है। तो गेहूं का हमका मालिश करे के है, तैयार हो गया है, तो रात जब झुरा गया तो कटे, पाक जाए तो। हम इहे तो कहत ही तोका, लेकिन सोचत है तोका घर खेतवा देखा दी का? खेतवा कमवा स्टार्ट कइ जा, पियज जोन लगवा का हमें। देखा दे चल के मालिक, सब कइ जाऊ। कइ जाऊ क्या? हाँ। लेकिन यार, तहां हम इंटरव्यू लेबे। हम इंटरव्यू ना देबे। काहे के ना देबे यार? इंटरव्यू देवे के पड़े, पता लग नुकसान कइ जा, हमार सारा नाश कइ जा, बताओ। इंटरव्यू दे का जना हमका कलेक्टर बनावा जाता, इंटरव्यू दे आई ही। इंटरव्यू ना देबे, खेते में खाद छीटे का है। हाँ, सिंचाई, ओका सब देखे का है। हाँ। इंटरव्यू ना देबे। और जोन है। और का तोरे लगे सोए का, का एम से ना होए। बता, बता। आज तोरे दुआर में थूकी कहाँ हम? हम तो दुआर यही काम मारा है। नौकरी तोरे खिया करे आए, तोरे खिया थूकब के? बता, बता तू। जेब में थूक ले अपने। जेब में थूक ले। जेब कहाँ बा मालिक, गरीब आदमी देखा था, सब फटा फुटा है। नौकरिया करब, कुछ मिले हुए तब तो जोन आए। बता, बता। नरक कइ देहे यहाँ, नरक पे जब से बैठी। चल ऐसा कर, कल 9 बजे आ जाए फिर, आए? 9 बजे हम ना आ पाउब मालिक। काहे? 11 बजे तो हम अलार्म लगाए ही। सारे, सारी दुनिया 9 बजे कामे पहुँच जात, काम करे हियाँ, यहाँ ससुर 11 बजे के अलार्म लगाए यहाँ। तो का करी, जब 11 बजे उठब, हाँ। तो हगे मूता ना जाबे, घरे से जोन आए, आधा किलोमीटर दूर जाई थे, डब्बा भरी थे, जाई थे, हगी थे, हगम में कुछ समय लागत कि ना लागत? फिर उतनी दूर आओ, समय लागे कि ना लागे? बता, बता, बात करता है। चल अच्छा, 11:30 बजे आ जाइए, ठीक है? 11:30 बजे कैसे आओ? हग के लौट के आओ। हाँ। तो कपड़ा लत्ता तो कुल्ला करब, पहनब, ना नहाब, चले, चला आओ। काहे नहाते ना का? नहाई साहब, अबे खिचड़िया के नहा रहे हैं। अरे सारे खिचड़ी बीते एक महीना होइ गवा ससुर। एक महीना होइ गवा जौन है। अरे होली आवत गया है, अगर कौनो सारे रंग लगा उगा देंगे बाय चांस तो नहा ले, नहीं तो का नहाए मिला था मालिक? नहाबो न करबे फिर। जानता है पागल भया तू। सर भराए पड़ता है। काम कैसे पिढ़वा यहाँ तो है? पिढ़वा सही है, तू ना सही है। बता, बता। हाँ, तो हम 3 बजे कामे आवा करब रोज। दुनिया 9 बजे कामे जात खाए पी, तू 3 बजे उबे कामे। बताए तो दे कि हमरे लिए कितना काम है। अरे इतना काम है, 3 बजे उबे कामे। दुनिया 9 बजे पहुँचत कामे, तू 3 बजे उबे यार। मालिक, हगे मूतम टट्टी कोल्ला करें, कुछ समय लागत, 11 बजे हम सोए उठी थी। चला ठीक है, आज से फिर कामे पे लग जाए। हैं? चला ठीक है मालिक। ऐसे कर, उठ फिर। उठ बे, उठो ना पावत है। ऐसा कर, जा बाजार से पीली दाल लेता हूँ। ये पीली दाल कौन कलर का होत मालिक? पीली दाल पीली होत है। हाँ। हरी दाल हरी होत है। हाँ, हाँ, हाँ। लाल दाल लाल होत है। हाँ, हाँ, हाँ। नीली दाल नीली होत है। नीली कौनो दाल है ना होत। नीली दाल कौन होत? बतावा, तू ही बतावा। टॉपिक बहुत पकड़ा था तू। हैं? वही कहाँ पे? मेहरारू सिंदूर लगावत है ना, मनसेधू चूड़ी ना पहनते हैं। अरे सारे, सही तो होबे करत है। देख, हाँ। मनसेधू कहाँ चूड़ी पहिने थिन, मेहरारू सिंदूर लगावत हिन। अच्छा। ऐसे कर, भाग हियाँ से, तोके नौकरी सोकरी न दे, भाग हियाँ से, भाग। जब से आया है सार पगलवाइ दिए यार, भाग हियाँ से। अच्छा करा मालिक, पहले दिन नौकरी करे आए ही तो जौन है, हमका पैसा दे, 2 घंटा हमारे लाई लिहा समय। तो? हमका पैसा देना, तोरे मुँहे मुक्का मारब, तोहार मैं मुँह भरता दिया जान ले है। सार नौकर हुई के मुँह पे मरबे रे। 2 घंटा काम करवा, हमका पैसा चाहिए। हम पहले दिन नौकरी करे, पैसा वैसा ना पाउब तो जौन है कैसे होए, हमारा खर्चा पानी कैसे चले? सारे पगलवा जाए है, कौन कमो करी रे? 2 घंटा थमा ले है, कमो ना गया, 100 रुपये भाई, हमारा 100 रुपये दे। ले अच्छा, 100 रुपये ले भाग यहाँ से। कैसो पीछा छुड़ाई। तो ऐसे दो चार महीना हमरे साथे रह जाबे ना, हमका बर्बाद कर देबे अपनी ना जैसे होई गया हरे तई। ला, हमारा 100 रुपये दे, हम जाई। 2 घंटा फालतू मार ले। बर्बाद करे, मेरे को ना है। आज के बाद दिखाई ना पड़े हमका। भाग यहाँ से। मालिक। का भरी? और पैसे रखे हैं? आहे, 500 आहे। का भवा? हम सोचत है, 100 रुपया हमरे लगे है, ये है। हाँ। तू पैसा और रखे ना है? हाँ। अकेले यही? अकेले यहाँ। साथ हेरत रहे हैं। तो का करबे साथ लेके रे? चली आओ ठेका पे मारा जाए, दो जने रात 100 रुपया हम ले नहीं, 75 हमार दारू हो जाए, गिट रही हुआ। हाँ। और बाकी चखना हो जाए। हाँ। 500 रुपया तू ले ना है। हाँ। तुम अपन ले ले आए से साथ हो जाए आराम से मालिक। बिना साथे के मजा ना आए बात मालिक। मालिक हो। का? बात बताई? बताओ। से एक खी हम ले लेबै। हाँ। और बाकी तू ले ले है। एक खौरे हमारा माला ना गरमाए तो आधी अपने कर दे। भाग सारे यहाँ से, भाग, जब से आया है पगलवाया, भाग यहाँ से, भाग। भाग, भाग, भाग यहाँ से, भाग। यार पगला मारी है, मारी भाई, मारी। भाग यहाँ से, भाग, आए ना दोबारा। मारा सारे पगले से पाला पड़ गयो, नाश कर दे, सारा दिन खराब कर दिए है हमार। ई सार आइ के तो बीसन जूता देके मारा बे का, गाम देखाई जो बताओ। मारे पूरा दिन खराब कर दे सार।